हे हमार है। ले ला, आवा, बिदाई ना दे बना। ना, हे मामा। या दैया हमार मराद हो। हाँ? केउ देखाता ही ना। अरे भने! ए भने! ए सरवन कहाँ गए कुल? कौन आए रे हमरे दुआरे आके चिल्लात बे? भने! ए अरे मामा आ गए, मामा आ गए। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कहाँ गए बड़का जने? तोहरे भैया? वाह, वही है। बुला लिया जाता। जा थोड़ी दोनों जने। आवे तब से बैठे थे। आ गया यार, मामा, जय राम, जय राम, मामा, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ए, तू ना, तू ना, मामा, मामा है। बैठा, बैठा, बैठा। रुका, रुका, कुछ ले आए तो सब ने। हाँ? कुछ ले आए। कल मामा? मिठाई। लागत नानी कुछ दिए बाटे। ला। मिठाई है लागत, हाँ। छेना वाला है ना? हाँ। बैठ, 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 बैठ। तो मामा, और सब ठीक बाटे? हाँ, सब ठीक बा। मामी ठीक है? हाँ, मामी ठीक बा। मामी सुने कुछ हो वही ना, लड़के उड़के अब बाटे? अबे ना, अबे 2 महीना बाकी बा। अब 2 महीना बाकी बा? हाँ, सातवाँ तो बड़का मामा कहने लेके आए? अरे, वो काम पे गए हैं। काम पे गए हैं? हाँ। हाँ, लेबराना करत हैं बेचारू, का करें, दुइ रोटी कमाते हैं। बहनिया कैसे बा? ठीक बाटे, मामा। हाँ। तू बैठे से पहले क्या बात है जा, ना? जा, लेके आओ, जा। हाँ, बात है। चल, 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 ना, ना। मामा लागे मिठाई छेना लिया है ना, खोल देखा जाए, खावा जाए, चल। पहले एक एक ही खाई लेवा जाए, तब मामा पानी जाए, जाए ना। टेंशन जिन लज्जा। मामा का भाई जवन पानी हम पियाव के पिए ना होए। अब अच्छा मामा का पियावा जाए, चल, चल, अब मामा ना पानी पियावा जाए अपन से ना, और मामा का बढ़िया पानी पिया के सेवा कर। आवत है मामा, का तू गरमात है? बैठा, बैठा, बैठा। ला मामा, बढ़िया। ई का है भाई, नहीं, मजाक करता तू। ना, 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 वो गन्ना है, गन्ना। मेरा सगा है खात में। हाँ, तो मामा हो, तू जवन मिठवा डिब्बवा दिया रे, मिठाइया रहन में। खाली रहा। नहीं ना बहने, अरे दुकानदार की गाम के अरे लोग कुल छेना भर दे है। हाँ, तो महू का है, दूसरे खिया से मांग के लेके आए, कुल रस भर दिए, मैं कुल रसई रस बाटे। मैं रस कहाँ निकाल दी, खोइया। हाँ, तो रसा जौन है, बिलरिया आई थी, पी गई बाटे। अच्छा, बिस्कुट खाई। हाँ, ना, बिस्कुट कौन से बा, हम पी ना मिला। और तू एका चूस ला और पानी पी ला। तू इन चूसा, हम ना पिए वो पानी। हाँ? बिस्कुटो खा, फारा खावा जाए। फारा और ना, हमसे खाबे ना हो। ना रे, देखी, देखे। अरे देखे। ला तो पानी पिए, पता, पानी पिए तो रास चूस के। का सब का पानी पी, मौसम का जाए तो सबे। हाँ, लोगों में सही है। चला यार, चला गन्ना चुसावा है हमका सुखा है। अच्छा मामा। हाँ। कब जाबा? हाँ, ना जाब। कब जाबा? नहीं, ना जाब यार। कब जाबा? 3 लाख एक साथ में पूछत पूछत कब जाबा, कब जाबा? हमार जाए मन नहीं रहा। हाँ? कम से कम आज यहाँ रही, कम से कम मुर्गा सुर्गा बनौता खाई तब जाइत। नहीं, 3 लाख कब जाबा, कब जाबा, हाँ। कब जाबा? आज लेबराना ना आया, छुट्टी आई। कल गवा रहे, पैसा ना दिया, मालिक कहेस कि जा कल आया। पैसवा देता जाए, मुर्गवा ले आए, बियरिया। हाँ, हमारे पास पैसा बा यार, जौन पैसा रहा, कल आलू लेके आए, वो मिठाई लेके आए, तो का सबे के बहुत दिन हो गया, हम के चली अपने बहनियों के घूमे आई, उसे खाए पिए आई। तो मतलब दुकान है, कौआन है, नहीं। हौहार हो गया है। नहीं बहन, वैसे कहते, अब आई एक खेव के थइयन, मुर्गा उर्गा बनाओ के थइयन। अब मामा की इज्जत रखबे करो, मुर्गा सुर्गा बनोबे करो, हम जानते हैं। मुर्गा ना तो भाई हम कटहल बनवावत हई, टेंशन जिन ले, लेग पीस बड़का बड़का। ना बनोबे तो? अच्छा, तू कंजूस मामा है, ऐसे बड़का मामा से भय लबराना करत ही। तू सरकारी नौकरी हो, कितना बड़ा कंजूस है मामा। कंजूसाई ना करता यार, तू से कंजूसाई करता, पार्ले बिस्कुट ले दिखाई, दिखाई करता है। पार्ले बिस्कुट तो हाँ, मिठाई लेके आए, खाली डिब्बा ले। अरे यार, डिब्बा ना खाली रहा, दुकानदार साहब धोखा कर गया हमारे साथे। दुकानदार मामा ना होता ना, और बताए तो कहला अच्छा है कि आधी खाई ले। हाँ, दे दे। आधी दे दे, जैसे ला, खाई ले। एक खिलाए कम से कम। खाए, ये तो देबे ना, ज्यादा ना देबे। ले सुना। आज जाता ना, चला जाता ना, हमसे आज सुनत रहे पार्टी करवैया रहे हमसे चंदा मिलाई के। तब हम ना, अच्छा बतावा, तो पैसा से ना का? आ? का करत है कमाई? कुल मामिन के हम डाला था बैंकिया में। ए, मेहरारू है, कितने बहुत है? हाँ। ना मेहरारू है। का वो नहीं, बैंक में डलबा, डाला जिन कुल खर्चा पानी करा, जाए मऊ से लेके आई। पार्टी वार्टी होए। ए भाई, तोरे से हाँ देते हम जाते घरे न पड़ने। अच्छा, जाबा का? हाँ, जा। पकड़, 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 पकड़। कहा तई ना, कल गए आलू लेके आए। ये देबे? हाँ, दे देता। कहा तई ना यार, कल गए आलू लेके आए, जौन पैसा तो मिठाई लेके आए। मिठाई तो ना लेके आए हैं। अरे, पैसा तो कम पूरा ही दे दे रहे। ए, अच्छा, मोबाइल लेके, मोबाइल, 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 मोबाइल लेके आओ। ए, जल्दी लेकर आ। का करी मोबाइल में? हाँ? मोबाइल में? ऑनलाइन कर दे। अरे, बहने मोबाइल घरे भूल गए यार। घरे भूल गए? हाँ। बहुत कंजूस मामा है यार तू। मामा का है यार? ए, जा कॉपी कलम लेके आओ। का करबे कॉपी कलम यार? हाँ? का करबे? कुछ ना यार, भाने बताओ तो भाई का करबे? बैठा। इन साइन कर दे। साइन करा। हमारा अंगूठा लगाओ यार। अंगूठा लगाओ सर। हाँ। रुका, हम बताते हैं। कोनो गलत काम ना करबे ना? ना, ना। हाँ, हाँ, हाँ। बताओ कहाँ लगा दूँ? यहीं है, नीचे। यहीं लगा दे। लग गए। अपनी पूरी जमीन जायदाद अपने तीनों भाइयों के नाम कर गए है। ए, क्या बात है? अरे, विदाई में ना बतिया करवाओ। अब तोहार जितना पूरा जमीन जायदाद बा, बैंक बैलेंस ना, कुल हमारे तीनों भाई नाम कर दिया है। ए भैया, ये गलती हो गया है। हाँ? हमारा विदाई ले यार, पूरा प्रॉपर्टी। ना, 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 विदाई कर, अब तू जा, अब तू जा, अब तू जा। हे हमारा, ले ला, आवा, विदाई ना दे, बाबा। ए, हे मामा, ए, आवा। तू ज्यादा होशियार बनत रहे ना। अच्छा, अरे, तोरे दुआरे मुताऊ ना होगा। हाँ, तुझे नहीं आवा। अब तू कंगाल हो गया, तोरे पास का बचाई बा? कुल ताल लिखा लिया हम सबे। चल बे, ए, तीनों मिले। हाँ। दाई ना।